अगवा लगावत है, पिछवा खतम होइ जात है। का हो? के हा? ए, हम बाटी, शुभम है। अच्छा। तोहसी से यार रंडी रंडी। रंडी क्या है? अरे मतलब चित्थर गुद्दर आदमी से नहीं बात करते, इतने बड़े आदमी यार, तुम लोगों से बात करेंगे? ये तो बड़ा आदमी बन गया। हम? हाँ? इतना बड़ा आदमी से बोलो। तब? हम इतना बड़ा आदमी है। हाँ। इतना बड़ा आदमी है कि हमसे सब बात नहीं कह सकता। कैसे? समझा? इतना बड़ा बाप के बेटवा है, हमार बाप के सामने ने सब ऐसे कटोरे लेके, "हे भैया दे दे, हे भैया दे दे, हे भैया दे दे।" समझा? हमार बाप इतना दानी कि देत रहत है ऐसे, ऐसे देत रहत, देत रहत। और ओकरे बाद जब तक सब कहतन ना कि भैया अब बस करा, तब तक ऐसे दान देत रहत है, समझा? तू आई हमसे यार बात करे, अपन काम करा। आई है। काऊ काम करत हन? काम करत हन? हाँ। बता दे ये। तो तू एकदम समझ ले कि हालत खराब हो जाए तोहार। कबहन भीख मांगे जाई हम उनके खिए। जानते काऊ करत हन? काऊ करत हन? फुलकी बेचत हन, फुलकी। अरे ला भाई जी, अरे नहु बड़वार आदमी बनी गए, नहीं देखत हो। अरे ए नहु यार। कहिए से बड़वार आदमी बनी गए। बड़वार ए, देखत आदमी। ना है। देखत ना कैसे सिनवा फुला ले ना गोम्बाड़ा है। और बड़वार आदमी यार, नहीं है। तू सही कहत है। अब हमार सुना। हाँ। तोसी, तू हमसे बहुत छोट आदमी है, बहुत बड़ा आदमी है। का औकात है? तू केकरे घरे? अरे, आज बहुत बड़ा बाप बेटवा है। केकरे बेटवा, हाँ? इतना बड़ा है। ज्यादा फालतू बकवास मत कर, बता दे। अच्छा। हाँ। का करे तोहार बाप? हमरे बाप का केहू बैठे के हिम्मत ना हो, समझा? अच्छा। आगे दूर बगले ना बैठे के हिम्मत होत। है? का समझता है? ऐसे तू हमका समझता है? का करत हो इनका बाप? हम ना बैठ सकित? तू का बैठ सकत है, बकलोले से एकदम। का बैठ सकत है? अरे यार, हम बैठ सकित है। का बैठ लेबे? तोर बाप को लगे? ना बैठ सकता, कहा तही। और हमार बाप बैठ सकत है। तोहार बाप बताओ, तोहार दादा ना बैठ सकते, बाप बताओ तो है। अरे, विधायक बैठ सकत, विधायक। कहाँ कहें विधायक? विधायक ना बैठ सकते हैं। मंत्री? विधायक, मंत्री, नेता होता, चाहे जवन हो, ना बैठ सकत हैं। इतना बड़ा है न हो? और का? अच्छा, तो कौनो वो होई, मुख्यमंत्री होई? का तई प्रधानमंत्री ना बैठ सकते हैं। फालतू बकवास मत कर, कहते भाई, हम यही अरे यार, कपार फोड़ इतना बड़ा आदमी है तो। यार, इनका पापा का करते हैं इनका? हाँ यार, देखा। नहीं तो हम ऐसे जानत रहा। का करत हैं? का बताई तोहका, जाए दे। अरे नहीं, नहीं, बतावा यार, बतावा, बतावा। हे, बतावा, बतावा। बताओ तई, हाँ, बताई। बतावा, हाँ। रिक्शा चलावत है। बस इतना ही? अरे, ये रिक्शा। रिक्शा चलावत है। केहू बगल ही बैठे की हिम्मत नहीं होता, आगे नहीं बैठे की हिम्मत होता। बड़वार नहीं है। सुना, हाँ। सजने खोई ना? हाँ। हमार सुना? हाँ, वही आलू गोभी बेचत होई है। हमार बाप काम करे कर बंद हो जाए ना। सब जने से नंगे ढारी है, समझा? यह बड़का नेता बा इससे। एंकर बाप जानता है, कुछ ऐसे कबाड़ सबाड़ बिनत होए। अरे यार, तू समझत काहे नाहीं है? हमार बाप सबसे बड़ा आदमी है। बड़ा आदमी है? हाँ। नंगे ढारत है? ए भाई, कहीं नंगे ढारत ना रे? हाँ। हाँ। अरे तू से नंगे ढार लगबा अगर हमार बाप काम करे के बंद करते। अच्छा? और ऐसे कैसे? इतना बड़ा आदमी है ना? बहुत बड़ा बाप के आदमी है, मतलब बहुत बड़ा बाप के बेटवा ही। अच्छा। ऐसे हल्का था का हमें तू? कंपनी चलत हो रे? अरे कंपनी वंपनी कुल बंद हो जा राजू, इसे तोहरे बाप प्रधानमंत्री है? अरे प्रधानमंत्री ना हो हमार पापा। हैं? तब? डीएम है? ना, हे डीएम न हो। भगवान है न? एसपी न हो। हैं? भगवान है न? अरे भगवान नंग डारी है। ऐसे कैसे? ए यार, का करत है एकर बाप यार? सही में बड़ा बेकार वाला, मतलब अच्छा वाला बात है। हमार बाप ने टेलर है, चड्ढी सी, चड्ढी, चड्ढी। अरे बपाई, चड्डी सियत है। ओ, दुनिया, देखा। ए, सबके जाते नापत है रे, पकड़ा। ए, हट, हट, देखा। हट, हट। हट, ए। हट। ए, तो हल्के ए, सुपवो, सुपवो चलनिए बोले जने 72 छे। सब तो सब एकर बाप चड्डी सियत ने। ओहो, कितना बड़ा बड़का है, इतना बड़ा चला। है। हाँ। ये बंद करिए, नंगा टहर जाओ, समझा? हाँ, हाँ, चला, चला, हमसे रे। हाँ, चला, रहे दे। हमसे हे रेडीमेड खरीद ले। हाँ, जा। चला, कंपनी भी खोलवा, कंपनी भी खोलवा, चला।